हेलो, कहाँ है जीजा? अरे आए रहे मिले, कहाँ है? अच्छा ठीक बा, आवत है। कहाँ है? अच्छा दुअरवा है, एक काम करो, तू घर पिछुअरवा आवा, चोरी से जइए देखे ना, छछुंदर ने चढ़ जाई ऊपर ही। आवत है, पिछुअरवा ही रहा, घर पिछुअरवा। हाँ। बढ़िया लागत पर ढेरे पटिया है, बहुत बतिया से जवन है। देखा अबे आवे क्या हुआ, अब तो का हो जीजा? का हो? का कहत रहो? एक ठे जवन तार मेहरारू ले आई है भैया, हमार बहिन, बहिन काहे लायक ना आई बाटे। तो का रे बहिन कहत हो? देखा ना यो, हम तो कहते ओको छोड़ा ही देता। इतनी बढ़िया फरमान मिल गई, छोड़ दो। और का? ओ हमरे अथक लगे तो क्या तोरे लगे ना जा देता है, ऐसे मेहरारू से जी छोड़ा। कैसे छुट्टी है? हाँ? अब ओकर व्यवस्था तो गुड़ा तोहे करे के बा। हाँ, गुड़ा करे के व्यवस्था तोहन के करे के पड़े ना। अरे, कोनो मारे काटे वाली बात मत कीजिए। नहीं, मारे काटे नहीं, प्यार से भगावे बा। हाँ, कोई जुगाड़ तू बताबा, हम पूरा जुगाड़ कर दी हमें। हाँ, वो सोचत है कि तो भगा दे, हम बहुत उबिया गए हैं अपने आदमी से, एनहु भगा देता हूँ, नहीं ला, ठीक ही है। कुछ उबिया थमाऊ का है। हाँ। अब तोहरे जैसे मीठ मीठ बात करे वाला बटवे नहीं कीन। जहाँ तो देख जा रहे, तू बोलत रहा थी। अब कुछ बोला तो अंदर जहरे उगली है। हाँ। तो देखा का ना, कही जाए? वही ना, जहरे उगला तब तो ये भी पिछुआरे बोला, देखतीन तो फिर देखता फिर का करतीन वो। और का हाल चाल बा? बढ़िया ही बा। अरे मोरी माई रे, ई हमार बहिन हमार घर बिगाड़ता। अब बतावा, 12 बजत ई माई का जाई बतियात है ना, अब्बे इनके कुकुरिया को ना हम लतियाए थे भाई, रुकी रे। बतावा कौनो कैसे का होई चाहे बतावा। हम का करी जब हम उनकर साथ में नाई रहे, अब रहे तोरे साथ, अब तू बतावा का करबे। ई बतावा तो उतना पैसा कमात, हम तो कुछ कमाई धमाई बात नहीं। तू पैसे थोड़का होत है। चल जाए। और एकदम चल जाए, दौड़ा चला तू बात करत है। तो ठीक बात है, लेकिन पहले कुछ दिन तक ऐसे और दीदी चाहत पैसा, हाँ। तो पैसा वाले पास बहुत खर्ची ले, अगर हाँ। हमार कमाई 10,000 महीने के बाद, महीने के 20,000 खर्चा करा। यही भी रखा थे, वो खुशी खुशी चली गई छोड़ के। हाँ, पैसे दे बंद करी क्या? हाँ, एकदम। जौन उनके देत हो, तौन हमरे अकाउंट में डाल देवा करा, थोड़ा बहुत अपने डाल देवा करा। हाँ? बात सही कहत हो, हाँ। लेकिन ये बात भी पता न लगे चाहे। हाँ, पता न लागे, औकत बिल्कुल भनका न लगे चाहे। हम थोड़ी बताऊ, क्योंकि हम खुदे गलत कर रही। कौन है? और ये वाली तू हटा हो, और तू हो, और तू माई आई हो हमार घर बिगाड़े, जौन लाज शरम नहीं लागत बाटे। और 12 बजे तक सब दुपहरिया सोवत है ना, तहा दुनो जने का ये मन मन होत बा। तो बातों करब गुनाह का? कैसे नाई गुनाह बा? अब कहो हम सोवत रहा, कहा कि जाके हमार दोस्तवा फोन करे से, और दोस्तवा तू लइके इनका माइक लेके बतिया था, 12 बजत बाटे। अरे भाई, आधी घरवाली होत है, बतिया ले का गुनाह आधी घरवाली होत, इन पूरा कर लेना, जा घर में लइके लिया जना। कैसन आधी होत है? ससुर ने ऐसे पीछे पड़ गया, पूरा काम है। और तू माई आयो हमार घर बिगाड़े, तो ना लसरम, तो अगर हम ऐसे कर दी, माँ बहिन ये कहाँ जाए? अरे तो माँ बहिन कहाँ? अरे हट जा तू, तो बहिन है। तुम तो हम लिया के इनका पछता थे अपने घरे। हम तो आज का जिनका पहुँचवाई दे, अबे ना रही है। तकलीफ तो है क्या बात है? एक कहो तोहरो लाज ना आवत, तू लइके मिला है, आज रात के बतावे 12 बजत बा, तू दिन दुपहरिया लइके इनसे बतिया था, चिपका है, ऐसे खड़ी है। तो का रात बतिया है? तो कौन भरोसा बतियाते होगा? आजकल भैया जुग जमाना ठीक है ना, लई जाए बहिनी, एक महीना आओ हमारे बनई खियाई दे, जवन हो हमारे लड़किया पड़किया बा हैं, ते आइन मजा लूटत है। काहे ना पड़ी रहा भो, काहे ना पड़ी रहा पिछुआ? हमार बहिन बहुत सही रही, लेकिन तोहई बिगाड़ा है का? तोहई बिगाड़ा है। हमें उन्हें बिगाड़े, हमें तोहई बिगाड़े, सब हमें बिगाड़े। सोचन मेहरारू हमार बीमरही सिमरही बाटे, पटाई लेब सढ़ुआइन त लइके उड़ब। और तोहरे ना इस तरह में आवत रहा कुकुरियो। अब ये आधी उमर खोई जहन तोहर अबई चढ़ी जवानी कुल बटबे की ये तू इनके लगे रह जाबू। कहाँ बुढ़ान है, तोहे देखात हन बुढ़ान है। तोहे नाई लागत है? नाई। अपना खुदे बुढ़ाई गए, पूरा बुढ़ाई गए हो, पूरा रोग लेके बैठी हो। आज रोगवई के नाते, रोगवई के नाते तू हमरे संगे ऐसन करत है। तो ना बुलाए हो, आज रोग ना होतई ना, तो आज तू हमें छोड़ता ना। बहुत बेइज्जती हो गई जीजा, अब ना, अब कब हो? अब ना रोटी को। हाँ, तोहे हम बोलौबे ना करब, हम तोहे बोलौबे ना करब। के रोटी चला जा घर, अबे ना, उ घर जा, तब माई तोहे फोन करके लती, आई माई रे, यारी यहाँ बारी माँ सेवा सत्कार करे, यहाँ जीजा संगे बस लबलबवा करे आई रही। तू रहे दे, तू बहुत लबलबवा करे वाली हो, तू माई हमें पहले से बिटिया जिन बोलाऊ, ये मन उमन करबे करे। कैसन जात हो, हे? यहाँ तहाँ कनवा उपार के मारत। तू बतिया, तू कहाँ ना? अरे तू लड़ाइया हाँ, लड़ जा तू। ना हो। ये काल करता अब आज छोटी लियो पर तह लतिया, तोहरे कुल शरम नहीं लगे बाटे, हाँ? तोहरे कुल शरम नहीं लगे, तू जीजा संगे बतिया, तू देश दुनिया काऊ कहे? जीजा जी बतिया नहीं। बहिनियारी नाक कटाई चली गई। उनके नाई शरम बा, तोहरो नाई शरम बाटे। सही कहा तू, एक नंबर के छछुंदर हऊ, सबकी एक नंबर के हऊ, ऊपर से छछुंदरऊ हऊ। और तू कैसन हऊ माई? चार दिना बिन लिया तो हम आपन शकल देखाई दो। खूबसूरत जवान है, जवान बा, तबे बुढ़वा भतार पटावत है। तबे खूबसूरत अच्छा, जवान है। बुढ़वा तो कितने लड़त हो बुढ़वा बिना? तब बुढ़वा कितने लड़त हो? अरे हमारा आदमी हो, कैसे ना लड़बे? तू आयु हमार घर उजाड़ा आदमी हो तो ऐसे थोड़ा को बोल तू। बहिन के काहे बनावे जाए, बहिन उजारत घर हमार। इतना जवान है ना, 10-10 के पीछे जवान बाई। पता नहीं, पता नहीं कितना तो भतरा। करे तोर बियाह होई तब तोर शरम नहीं आवत नहीं बाटे? शरम बा हमरे, नहीं बा। नहीं शरम बा? नहीं। ते ये नहीं संगे रहबे? हाँ, नहीं संगे रह। तोहर चाहत पैसा। चार चार लड़के हमार कहाँ जाई? वो तू सोचा कहाँ जाई? तो ज्यादा अति करी हो। अति नहीं करे, सही करे। अब बोलू जिन कहत है, बोलू भर जिन, तोहर आदत बहुत खराब हो गई बा। अब तोसी हाथ जोड़त है, हम जाते तोरे मुँहे ना लागब। जीजा चला गए ना, मऊ जात है। जाई बरबरा बैठ के। बतावा, हम लइके आए, हमारे बस के सेवा टहल करे। अब बही के कहा, ये वही तो हमरे आदमी यही पे लाइनी आवत आटे। अब हम कौनी ओरी खोबई है माई, ऐसे करी ही जवन हउए। अब हमरे कुछ समझिन में नाहीं आवता। अउ ओनहु नदी काड़ू कहत हन कि का भा सढ़ुआ साली आधी घरवाली होथिन। अब तो हमें माई को लगे फोन करे के पड़े कि एका इहाँ से बहुत जल्दी हटावे पहले। ई बतावा, अपने ससुरे में, अब हम जान गए कि ओकरे ससुरे वाले ठीक हन, लेकिन इहे खराब बाटे। ससुरे वाले बहुत नीक हन, खराब इहे लड़की बाटे। हम अब्बई माई के लगे फोन लगाइब अपने, घबराई जिन माई। अरे मोरी माई हो, कुछ सुनत हव बूढ़ा? का भा? उ तबे कहत रहो ओकरे बहिनिया के बोलाइ चार दिन में तोहर रोटिया बनाई खियाई दे, हम बुढ़ाई है ना पोई पाई। उ काव करत बा देखत हव? काव किहे से? अब दोपहर के सब सोवत, उ 12 बजे बोलाइ कुल एमन ओमन करत बाटे, हमरे कुछ समझ में ना आवत। का एमन ओमन करत है? उ तहा बेटउआ खूब सट सट बतियात रही, हम गए त कहत कि अरे का भा बतियात है, हम नहीं लाए रहब, नहीं से बियाह करब। वो कहत है साली आधी घरवाली होती, अब कुल काम कुल बिगड़त बाटे, वो कहत है। कुछ ना बिगड़त बा। कहत हम नहीं संगे रहबई। अरे कहा दिन, जे दिन रहे, तय दिन के रहे ना। तय दिन नहीं, वो तैयार है, वो माई तैयार है। का ओसे बियाह थोड़ा करी है? बियाहवे करे भी तैयार है। अरे बाप रे। अब का करी हम? अब हम कौनी ओरी को बताओ, हमरे चाचा के लड़कियां हन, हम कहाँ लेके जाब माई? अरे हम करही न दे बियाहवा से। तोरे बस के बाटे, ये बताओ, हम मेहरारू है, कहतन तता रोगही पदई है। अब बताओ, हमरे बीमारी होई गया, हम रोगाई गए, तेकर मतलब मेहरारू की इज्जत नहीं बाटे? अब आज कबो कहो जिन का हम रोगही है। ओ काहे ना तार बेटवा अरे हमें। तब तोरा लड़े के तोरा मौका मिले ना, हम बाटी ना। अब हम काव करी माई, हमरा कुछ समझ नहीं आता, हमार दिमाग एकदम, एकदम कुछ सोच ही नहीं पाती हम काव करी, ऐसे हमें अरे कहा कुछ दिन सोचा, ओका हम ओका भगा दे, चार दिन और बीत जाए दे थोड़ा। हम तो कह दे तू ओका अब्बे घरे में से निकाल दे। ऐसे, हम अब्बे अपन भाई बुलावत है, ओका घरे में से निकाला। आज ना आए। आज ना, आज निकले। नहीं, नहीं। माई जय घंटा, जय दिन ऐसे जाए, तय दिन हमार घर बिगड़त चला जाए, अरे, हम समझ ओकर रखवारी करब ना। ऐसे ही रही, उ पहले कैसी रही ना, तबे ओकरे नहीं, ससुरो वाले छोड़ दिए ना ओका। कथा तो बोलाई लू पर हम सोची ससुरो वाले गलती बा, आज समझ में आवत हमरे बहिनिये कुल गलती बाटे। तो कथा तो बोलाई लू रोटिया पोए के। तू ही तो कहू कि अब बहिनी हम बुढ़ाई गए, हम ना कह पाई, अपने बहिनिये बोलाई ले, तोहे पोए खियाए। अब पोए खियाए नहीं तो ये आई। छोटकी बोलाई ली हो तू। अरे हम जानते नहीं, अरे माई, अब हम का बताई माई, हम तो कहते ओका तू अब्बे 12 बजे काटे, 3 बजे हमार भाई आ जाई, हम फोन कर देते, तू जा पहले देखा दोनों जने का करत हन, तू जा देखा। अच्छा, जात है, हाँ, तू जा देखा। ए, तू जा देखा। उनका सबका नौटंकी हमें अच्छा नहीं हाँ, माई, तू देखा, भगावा। इनके माई ना, अब बताई हम, रुकी रहे हैं। फिर का है जीजा, वो कहीं बड़बड़ाई का, आवा। आवा, चली बातचीत कर जाए, उनके जाए बड़बड़ाई, कहीं जाए, जाए रहा उनके। आवा जल्दी। आइया। कहाँ फोन लगाए हो? तोहरे लगत लगावत रहे, बोलाए। हमें लगे काहे लगाओ तो हम तो खुदे देखी भागी खुदे देवन है। देखा ना, यह कैसे लड़त रही, जीव छेके रही। ओकर संगहिया आदत बन गई बाटे। हाँ, ई भी देखा तई, आ वो थोड़ा उसी बचाए रहा करा। का करी, कदी कहाँ कूद गई नौकर, बस ई भी तो पिछुआरे लग करे, तब वो कूद गई है। सही बात है। हाँ, अब का कही जाए तब बतावा। तो तभी तीन। तो ऐसे करे, ओका तो बतावा जिन करे। तो उससे थोड़ा बच के रहा करे। हाँ। ना झूठे बेइज्जती हुए का मतलब बा, चोरी छिपे के काम हुए का मतलब बा। हाँ, तो अरे माई, आवत मोछर भगे से। ये का होता है? कुछ ना, अम्मा बस ऐसे बतियावत रहे। तब हम, बड़की हमारे ऐसे रोते बा बेचारी है। चला जाए दे, चला जाए, जाते हैं।